ससुरा लौंडवा ना देखात हो, कहाँ गइल बाटे? हमके बाजार जाए के हो। लावा साइकिल लेके हम जात हई बाजार घूम के, तब तक आवत हई, ससुर अउबे करी जहाँ होई। ससुरा इतना आदत खराब बाटे लौंडे के, दिन भर चढ़ेला साइकिल पे पर ओके पोछे ना। ससुरा जहाँ जाए के हो पहले साइकिल साफ करा तब निकर के जा। हे ससुरा साइकिलियो पंचर करके रखले बाटे। कैसे जाई बाजार समझ में ना आवत है। एके ससुर के नाती के पहले ढूंढ के लाई तब पता बताई। अरे लौंडे, ए लौंडे, ससुरा पता ही ना है, कहीं होई गाँव में कौनो छुलहटिन के पीछे लागल होई कुकुर नियन नियन। अब ससुर के नाती हमही साइकिल बनवाई तब बाजार जाई। ससुरा का बताई हम। बस ससुर समझ में ना आवेला, अबे काल साइकिल पंचर बनवा के रखले रहनी ससुर, आज फिर पंचर। एको बार चलली ना ससुर, फिर पंचर। जब देखा तब पेटे पिरात रहत है। यही में फोनो केहू के आवा कहई। हेलो, हाँ। जेबी में ससुर रुपया तो एको ना बाटे, साइकिल लेके चलत रहनी ससुरा। देखा उधारे काम करइबे बच जाए तो ठीक बाटे, ना तो कौनो बाटे ना हो। अरे जब देख तब पैसा मांगत रहत है। ससुरा बतावा, गुजरी पैसा कहीं नहीं ना तो हो, ई जेब में दिमाग का चाटते करी, हैं एकदम से ही। बड़ी समझ में आउते ना हो हमरे। अरे, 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 ए, अरे, राम रे। अरे, फोन पहले। ए, ससुर के नाती। करे बोलू ना, तो दिखा तो खात नहीं करे, हैं? अरे ससुर, तोके खड़ा होके रास्ता में बात करे के मिले, अरे। सारे के हियाँ खड़े हन कि हम रास्ता में बाहर खड़े हन आइके? अरे ससुर के नाती, हेने कौन तोर बाप रास्ता लगवले बाटे रे? हेने तो सब खालिए बाटे तो, अरे होने खेते में खड़ा हो जा राके। थामे के हुआँ हिम्मत नहीं ना साइकिल। अरे आवत बढ़िया है साइकिल लिए। मुंह पर पे ससुर के माँ से बुढ़वा है। ए, हमरा से काहे बात करत हुए तो? निकट ससुर नहीं के छुलेटी। आजकल के छुलेटी ससुर हमरा के मारे के बात करत है। हो, बैला जान ले नहीं, मार थे कंपनी शायद, हाँ, कंपनी सुन हो जाए अभी सारे के। उला ससुर, हमरा के मारे के बात कर। अरे देखा था डंडा घुसरे दियो, बकिया फूट जाई ससुर। बो, देखा था, यहाँ था ना भाई, ये पड़े तो है कंपनी में ना, तो हाथ छोले से मुत बढ़िया भाई तो ही है। इनका साइकिल खड़ी करे रे, पहले तो बतावत है तोके। हमरा के मारे के बात करत हो, आजकल के चुलेटी ससुर। का है, का है, ये पाँच चलिया आवत क्या? हमरा के मरबे रे, बताओ, मरबे का? यार, का करबे? बुढ़ापे में अरे, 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 डंडा ससुर टूट जाई कहीं, हाँ, तो हंस बनी लगी ना। जा, अच्छा, अपने रास्ता बताई, जा। अरे, ना जाए तो का करबे तू, बताओ। ना जाए तो अरे का यार, करबे? दिमाग ना खा बुढ़ो यार। जाते ही ना हम लैटरिन, तो हुआँ तो सही फोन आएगा, दिमाग खराब करे, तू दिमाग खराब करे यार। हाँ, नहीं, नहीं, जा लैटरिन। जा ससुर लैटरिन। अरे, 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 अरे। दोबारा खाली पड़ी है। अरे। दोबारा करी है, दोबारा, ये मार खाई। अरे। हैं? बुढ़वा समझ के ससुर मारत हुआ ना। जवान लौंडा मिले तो गड़िया में डाल के निकाल ले तोरे सब। जा, जा, जा। ससुरा। तो बुढ़वा का तो कोई। चला जा ससुर, ना मारब डंडा, भूत मर बचुल से। बुढ़वा सार नहीं तो एकदम चूतिया का तो गए। सहगन धइला नहीं तो है कुत्ता। ससुरा, बुढ़ापन से आके लड़े ले। अरे, कौनो जवान से मिलते तो पाला परत तो पता लागत, गड़िया पे दो चार गोटी लगावते तो समझ ससुरा। बाजार जात रहली, पता ना के के मुँह देख के उठल रहली है ससुर के नाती कि आज जा देखा साइकिल पंचर हो गई, तब देखा ससुर रास्ता में झगड़ा हो जाई। अरे ना बनवाई ससुर जी, जेके जाए कोई बाजार जाई ससुर के नाती, हमके ना जाए के बाजार उजार। ए, बाजार उजार जाए भाड़ में ससुर, जात ही अपन खेत देखे हम, साइकिल खड़ी करे घर में ससुरा, ना जाई बाजारे। अरे घरे का करे ले जाई, हेने खड़ी कर देत हई, वापस लेके जाई बाप खेत घूम के तब। बे साला दिमाग खराब करे साहब, बुढ़वा एकदम से हमारे सारी। झगड़ों साथ नहीं देता हियाँ। ये कौनो खेत है, वैसा कौनो खेत का करे हमका, हमका हगस मतलब। फिर लकड़ी कटवा के रख देले बानी कि 4-5 दिन से पहिले से ठंडी आवल बाटे, तपता तापे के काम हो, लेकिन ससुरा लौंडा हमार सुनबे न करेला हो कुछ। जौन करी है तो हम वहीं करी। गोहूँ तो जामल बाटे। ई ससुरा खेतवा में कौन हगत रे? अरे हे, अरे हे, तोरी बाप की दाढ़ी मांग लागे ससुर, तोके हे नहीं मिले बा हगे के। रुक ससुर, आवत है, रुक। तोरी ऐसी से रुक जा। हमार साथ में बोल, मेरे साथ में बोल थे। अहिरे के घर मा भेड़े कूदे। तनी हगे जाई, गाय जे ज्यादा हगा से करे। ओ अहिरे के घर मा भेड़े कूदे। ओए। ए, ससुर, तू ही रहे। ए, बुढ़ाऊ, हियाँ फिर आ गया का यार? ससुर के नाती, तोके हमरे खेतवा हगे के मिलल बारे। सास शौचालय नहीं दी हमका। ससुरा तो फिर बताओ। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, पानी ना। गाँव वाले के ससुर यार, निकल। बुढ़ऊ, हम शौचे ना पउबे बहिनी यार, हम। अरे भले ना शौच रे, तो किसने पूछ के हमरे खेते में हगले हरे? दा तोहरे खेत है का ई? अरे ससुर के नाती, हमार खेत ना होते तो हम काहे खातिर रहने होती रे? दादा यार, का हगो बे केहू पूछे के पड़े का केहू खेत का? हाँ, ससुर के नाती, तू अजर गजर खा के आके हमरे खेतवा में हग के चल जा ससुर, वही में पैदा होत हम वही के खाई। का रे? हट, ससुर मार डंडा मुत मारबे। दादा, अब तो हगिल लिहन, का करी अब? जा निकल ससुर, भाग के देखाइए मत ना, तोर आँखी फोड़ दे ससुर रे। चंडियारी नियन टुकुर, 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 हेने होने घूमत रहा था ससुर। ये बहुत तेज पिया के वाला पियाता है यार। अरे जा ढउए कि दीही तोरे एक लबाड़ा खींच के दे हम। दादा हो। का हो? संडास तो करे ना दी है तू हमका। अरे निकल जाए हियाँ रे, मारो तो भूत मरबे भाई। पादली, पादली का था इतने? अरे तो हेने घाट है पड़े है, मतलब डंडा अरे हे दादा। गालियाँ में तोरे डंडा ना, डंडा ना मार दादा। रा हमरे तरफ मुँह करके पाट दे रे। थू। थू, डब्बा उठा के निकल जा, हेने कहा था ये मत। निकल। ससुरा हक दे ले बाटे रे। ससुर के नाती।